अरे तो राजू, जब बिलिया ना जमा करबा तो ओम्मे ब्याज ना जोड़ाए? ब्याज का जोड़ाए? अपने मन से आए, बताए देत जाबा, इतना होई बा, उतना होई बा, जमा उमा ना करब हम, बताए देत जमा ना करबा? ना, जमा उमा ना करब। अरे तो का बिजुलिया तोहरे मौसियाने से आवत बा? एक बात बताए देत है, बउआत हमसे जिन बतलाया। कहत है हो। हाँ जज साहब। ठंडिया में यार गड़िया फाटत फील्ड वर्क में जाए के। यार तोहार गाड़ फाटत त पसीने फेंकत है, लेकिन तू बहुत बड़ा कंजूस है यार। कहत है साहब, दू चक्का लइ ले, सुनबा नहीं? दुई चक्का लइ लेत यार, त काम ना चलत, जानत बाटा, ठेलवा रहे से कौन फायदा बाटे? कौन फायदा बा? जैसे केबल काटा आपन ठेला पे लाद लिए, कतौ ट्रांसफार्मर उतारे, आपन उतार के लाद लेइत है। हे, रुको, रुको, रच के पेलू महाराज। ये देखा, ए जज साहब, ठेलवा अपन गाड़िया में डाल, लेकिन उल्टा ना जिन लेवा करे। हमार ना जात का होए, मिलाई। सीधा नाव लेको तो हम छोड़ छाड़ चला जाब काम। अरे तो यार, आज गलती से निकर के पेलू तब ओकर भी देखा, हला अपन ठेला जात है। अरे, अरे, अरे यार। हैं, सही नाम लेवा करे, का भा बोला है? हाँ, मौसो नमस्ते। कहो राव जज साहेब, तुम्हें के जेई बनाए, पहले बतावा हमें। अरे राव। का लिखे पढ़ा ओकर? मंत्री। हाँ यार, असल बात जानत है यार, उहे यार सेल्फ सेंटरवा रहेन, हैं। उहे में हम हाई स्कूल इंटर पास होइ गए रहे, तो हमरे मौसो जवन है ना, हैन विधायक, तो उहे में यार वैकेंसी निकरी रहे, तो हमार मौसो कहा तोर ही बचइये कराए दे, तो हम नौकरी पाइ गए रहे जाना। ना तोहार वैसे जेई बने ला करतबवा ना, पढ़े लिखे अउबे नहीं करते, जेकरा ला तू एकर मौसो बनउबे तू। अरे यार, अब ना ध्यान देखे, मंत्री लिखे बाटे। बतलाल, बतलाल, कट गया फोन में। हाँ, हाँ, रुको, बैठा रह। अब भाई जो वहीं रहे, पेशाब करे जाम ना। हाँ, हाँ, मंत्री जी। Good morning, good morning. जी, जी। हाँ, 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 मंत्री जी, एकदम पूरा फील्ड वर्क एकदम यहाँ ले चापम चाप काम हो रहा है। हाँ, जी, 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 मंत्री जी, जी। ऐसा है मंत्री जी ना, ये जो आप सुविधवा दे दिए हैं ना, बहुत अच्छा कर दिए हैं, इससे जनता बहुत खुश है। हाँ, हाँ। तो, हाँ, हाँ, एकदम, एकदम पावर हाउस पे एकदम जहाँ लेक चापम चाप लाइन लाग बाटे, जहाँ लेक बिल सब जमा करत बाटे। ठीक है, ठीक है, ठीक है। Good morning, good. जज साहब आज के तुतुरात है? अरे यार, तोहका पता ना, विभाग मंत्री हन, रच्चौ गलती पइहें, धक चाप देइहें, बता। गुड मॉर्निंग बोले माता काटे तो गु गु कर था। अरे तो यार, जानत है, नेता है, नहीं, चल, फिल्म, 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 फिल्म चला। कितना जाने उल्टा समझ लेते हो, गु गु करते हैं राजू तू। बैठा रहा है ना, कहते ठेलवाए ले। अरे तो यार, पैसा लेबा, फोकट के चलावत बाटा। ए, पेलू, पेलू, रुका रस के। आपा ठेलो गाड़ियाँ डाल जा। ए भैया, ए भैया, ए, अरे यार, अरे यार, जानत बाटा, हमरे चलावा ही ना आवत यार, चला जात बाटा। ये बता, तब का करे, उल्टा बोलत तू। अरे तो राजू, तोहरे माई बाबू तोहार नउवे ओइसे आन हमारा मिलाई ना हुआ, का उल्टा बोल सब, चला जब जान घरे अब भाई हम। अच्छा, मिलाई भाई, ये मिलाई भाई, ये चला, चला, चला। हाँ, बैठे शांति से, का के तुमने रोकत रहा है? पेशाब लाग रहे, लेकिन अब जाब न करे भाई, चला। ओइसे तो ऊ का यूं लागे, नाटक करते हैं ना, बैठे रहा है। देखा यार, चाप दिया भाई। बैठे रहा तू लिख के। हेलो, हमार भाई ने तोड़ तार डाला, तो पैसे लगा कैसे बनवाए है? ये क्या था ये? कौने ट्रांसफार्मर चलबे? अरे यार, कौनो तो एक ट्रांसफार्मर लगल है, जलतन हवा देखे देखात वो लेके चला। हाँ भाई। चला। रोका, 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 रोका। उतर जाए, अच्छा, मुत्ती करबा का कैले ले आके कैले? ए, नाहीं भाई, मुत्ती है ना करब भाई। जहाँ चलत है वहीं चला, ट्रांसफार्मर लगे। हम कह के चुराए उराए भाई ठेलवा हमार। अरे राजू, आवा ठेलवा के दके चोराओ, चार चक्का के चोराऊ तो ना, ठेला चोरावत बा। ई का आड़ के रहे? बछवा ससवा हल जात रहे, नहीं कहे। ससुर कहते एक तो ये बिगड़ा ही गया था। हाँ, अब सही बा। कहो, कवन ससुरवा उपरिये दहाजा चला जाता है, नहीं, उपरी सुपरी ना दिखाता है। रह जा, रह जा, बतावत ही। ए, ए, सुन, सुन। ए, सुना, सुना, ए। सुना। के हा बच्चे? हाँ? अरे मनई है यो। मनई यार, कहाँ चापे जात ऊपर? अरे, एकदम राउ आन्हर न का ऊपर ही खड़ा है राजू, हाँ? ऊपर ये चाप देता, कुल फूट जाते कि वैसे मुर्गा मुर्गी फोड़ नहीं आवतन तो उसे बाहर राजू। अरे तो राजू दादा आके के ऊपरी फूटी देखता, हम सब तो सही ही जात बात। नहीं, नहीं, एक ऊपरी फूटे उठे नहीं जा, कहाँ जाता है? हम सब जानते दादा, बिजली विभाग से ही। अच्छा, बिजली विभाग? सुनो ए, जाता है ना, लेकिन हमरे खेते में आवे के ना आए बिया, बता देता है। ना तो ऊंचा पान चाप ना, निहुरे निहुरे भागबा, जहाँ से आया भागबा हुई निहुरे निहुरे। अरे तो राजू दादा जब जात बाटी यही डगरिये कहे तो राजू कौनी कहीं आऊ बाकी तोर खेतवा में कि ना? बदरा पर कहीं ना आवा, चाहे जौनी कहीं ना आवा, लेकिन खेतवा में ना जाए दे, बता देते ना, ऊंचा पान चापा, निहुरे निहुरे जाबा बता देते और हम जात है। एक खेते में ना आई बा, तोर सब ऊपर नजर हमार रहे हमेशा। बता देत है। एहमे त राजू बड़ा कुल तार जोड़ा फरकवा हो। जे साहब, हम तो कहा जाना है, इतना ठंडी पर तो चला चल जाए घरे, जाना है। घरे ना चलब, पहिले चला, एमे जितना कनेक्शन बा, लिस्ट लिहे है जाना। चली जे जे बिल ना जमा किहे होए, ओकर ओकर तार काटे के बाटे। हाँ, चूतिया क्या जे चाहे, का झूठे कटबे, हीटर चला चला के बैठे होई हैं, आखिर कार देबे, जाड़ अब का करे मनई? नहीं, हीटर चला के बैठा हो, चाहे समरसेबुल चलाए हो, चाहे पंखा चलावे, चाहे बल्ब चलावे, ओसे ना मतलब बा। जब लइनिया के मजा लेत हैं सब, तो बिले के भरे? उनकर से एक मौसो भरी है, तोहार मौसो भरी है। नाही, सही कहा था। तो एक पिलास उलास ले हाथ थकान कटबा। पिलास उलास ना, पहले चला, जितना जने कनेक्शन बाटे, जे जे बिजली के बिल जमा किहे हो, ओकर ओकर ना काटे के बा। और जे जे बिजली के बिल ना जमा करे हुए, ओकर ओकर जान लिए के तार काट के और ठेला पर लाद के लेके चले के बा। एक काम करा, ठेला वहीं खड़ा रहा द्या और चला बस्ती में चली जाना। चला। ए दादा, दादा, अरे का ठंडिया में गाँड़ पटकत बाटा, मनई उनई कइले होता। मनई कइले? हम करत है ना, ठीक बा? अरे ठीक बा, पुरनिया मनई है, बैठ के आलू सालू खाए मौज करता। हम बड़े फेर परा, इतना तू के पूछत हा, के हा? के है? हाँ, अरे मनई तोहका ना देखात अरे बाटे। मनई देखत है राजू, कुछ आहा ओहा खाली वैसे टहरत हा, कुछ कौन काम बनाए तो है? काम ना बिया? अरे तो यार, काम से टहरत है, बिना काम से टहरत बात। केथा बिना तू आ यार राजू, एक तो ऊपरी हमार फोड़ दे बाटा, तोरे पर गुस्सा लाग बा, फिर नहीं पहुँच गया। अरे हम आए हैं ये विद्या, हम कहे कि तोहार नाव का हुआ है? हमार नाम लुटावन है। लुटावन, तोरे बा तोरे बाप का नाव है? बटोरन। कहो राजू, नाव तो यार बड़ा तगड़ा रखे बाटेन तोहार माई बाबू। जैसे हमरे बाप के नाम रहे, वैसे हमार नाम रख दे हैं। उनकर नाव तो बटोरन बा त कुछ समझ में आवत, लेकिन लुटावन कुछ कम समझ में आवत बा। अरे राजू, तू आपन काम करता। ई बतावा लुटावन, 99,715 रुपये तोहार बिजुली के बिल बा, एका जमा काहे नाय करत है यार? केथा बिना यार जमा करी? के हा तू? एका के बताए देबा, बढ़ाए बढ़ाए जोड़त जाबा, जमा करी। अरे त राजू, जब बिलिया ना जमा करबा तो ओमे ब्याज ना जोड़ाए? ब्याज का जोड़ाए? अपने मन से आए, बताए देत जाबा, इतना होई बा, उतना होई बा, जमा मना करब हम, बताए देत जमा न करबा? ना, जमा मना करब। अरे त का बिजुलिये तोहरे मौसियाने से आवत बा? एक बात बताए देत है, बकवास हमसे जिन बतलाया। नहीं त बिजुली के बिल जमा कर दे, ना त केबल काट के टांग ले जाब हम। ले जाबा? तोहरे केबल, तोहरे बाऊ का केबलवा? हाँ, ले जाइए केबलवा, अपने पैसे खरीदे आई। अरे त यार, अपने पैसे खरीदे त बिलिया काहे ना जमा करत बाटा? बिल उल ना जमा करब। देखा, बिलिया ना जमा करबा, केबल काट के उठवाए ले जाब, और अगर जोड़वउबा त FIR ऊपर होए और जाबा बंद। जा, जवन करे कइ लिहे, बिले उले जमा ना कर, बढ़ाए बढ़ाए भाई, तुसे बतइबे त के जमा करे, कहो बतावा, 99,000 होई बा, बतावा ता। नहीं त तोहरे मौसवा घरे थोड़ो बिजुलिये बनत, जवन घाट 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 कुल चलाए जाबा। तो का तोहरे बाऊ घरे बनत है? ई सरकारी व्यवस्था देखा, तोहई बढ़िया, ऐसे में सरकार के प्लान चलत बाटे, और एकदम तू बिजुली से, बिल से मुक्त होइ जाबा। देखा, कैसे? तोहार जवन है, देख, अतक्वा दिन देखत है, देखा, तोहार 1 लाख लमसम बा बिल, हाँ। है ना? अब यही समय पूरा ब्याज सरकार छूट कइ दिहे बा, प्लस मूलधन जवन बिजुली के बिल के 25% ओमे छूट कइ दिहे बा। और अगर तू यही समय जमा कइ देबा, ई कब तक छूट बा? अरे, 31 दिसंबर के अंदर अगर जमा कइ देबा दादा, तो तोहका मात्र खाली 30,000 रुपये जमा करे के होए। अब जान ल, हाँ। तोहार 70,000 रुपये सरकार माफ कइ देत बा। और 30,000 रुपये जब जमा करबा, तोहार जवन बिल बा, कुल छूट काटे के बाद, और ओकरे बाद 2,000 रुपये रजिस्ट्रेशन कराई लागे, ओकरे बाद 750 और 500 किस्त बने, एकदम जान लिहे, 49 महीने के तोहार किस्त होत बा। कुल देखा जमा कइ दिया, चाहे इकट्ठा जमा कइ दिया और चाहे माल किस्त बनवाए ले, लेकिन जमा कइ दिया। अच्छा चला ठीक बा साहेब, हम बिहान जमा कइ दिए भाई। हाँ। लेकिन सही है बतिया ना? अरे यार सही ना, हाँ। इसमें जाके देखबा पावर हाउस पर लाइन लाग बा। ना तोरी ना, बहुत जने आवत है ना। अच्छा ही बतावा लुटावन, इतना बढ़िया सरकार के व्यवस्था बा। ना, सरकार व्यवस्था बनी बा, हम चला ठीक जमा कइ दिए बिहान। अब तू सोचा 1 लाख रुपये तोहार बाटे और 32,000 रुपया में, और तोहार ज्यादा से ज्यादा 2,000-3,000 ब्याज ले, कुल 36,000 रुपये तोहे जमा करे के बा। उहो 49 महीने में जमा करा, आपन धीरे धीरे पेंशन पावते ही होबा। हाँ, हाँ, पेंशन पावते ही। जब पेंशन पावत आपन उहे निकाल के ले जाके जमा कइ देवा करा। चला ठीक बा। और ना जमा करबा ना, तो केबल कट जाए। अब तो मट्टी के तेल के व्यवस्था ना आवे, डेबरी बाल लेबा। हाँ, ई तो सही कहा था साहब, मट्टी के तेल तो ना आवे। लेकिन एका 31 दिसंबर तक जमा कइ दिहा, ना तब की ना आओ, केबल कट जाए, जान ले। चला ठीक, जा हम बिहान जमा कइ दिए। जाई? ठीक बा।